मार दे पांड़े। बहुत बहादुर हुआ, बहुत बहादुर हुआ। माछी मार के बहादुर बनता है राजू। अबे वह दिन बंसुअरवा डर के मारा कोल्ला करत रहा, भागा है। कोल्ला ना कायदे से कइ पाया है। माछी मार सरऊ बहादुर बनता है। बड़का बहादुर बा है। देखत ह, पानी कुल झुरवा जात है। कैसे कैसे हम ट्यूबवेल के पानी पे आए रहे हैं, और तू हमार धान लगाया नाहीं। राजू, काउ करी? काल एक जने तोसी ज्यादा पैसा दे दे, नेट सीसीओ दे दे। अरे तो राजू, हमसे 4 दिन पहिले ले आ, तू दवाई बदे पैसे लिए, तोरे दवाई के पैसे ना रहा, हम दे दे, हम चूतिया ही। राजू, नाहीं जानता, आजकल जितना मनई हैं, बिना सीसी पिए नाहीं लगौते। अरे तो राजू, लगौते, हम सीसीए न दे तो हैं। तू सीसीए देबा? अरे और का राजू, हम न देब, जब सब दे तो हमहू देब। चला तब एक काम करा, अधवा मनई तोहरे में लगाई देत ही, अधवा मनई दूसरे वाले में। चला, चला, तब तोहर आजुए लगवाई देत ही। आज लग जाए? आजुए, आजुए, चला, चला। हाँ, चला। पहिले न बताओ तो राजू सीसी देबा। अरे तो राजू, हम न दे तो। ए चिंटू। हाँ? अमवा खूब फरब हो। हाँ यार, फरत बा। दे डंडवा दे तो। हाँ, ले। हाँ, वही मारी सारी की। वही बा, वही मारा। अरे, अरे सरवा, तोर दिमाग खराब का रे? अरे भाई, तो ऐसा आम तोड़त रहे, देखे ना तो का। फटाफट। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहो भैया। हाँ? अबे एका सारे को दिन देखा था बिगड़ा, इतना फजीहत कि ये कान पकड़ सरवा ऊपर बैठ गया। सारे का फिर चलो देखी सारी। कहो, अबे यही बीड़िए बदे वह दिन फजीहत भैया कान पकड़ के उठवा बैठे है और फिर सारे बीड़ी पिए तो है। मत भरम हो गया है सरऊ, जीवइये ना आई है। चला भाई, ये फेंक देता है। तू न फेंकबे। ले भाई जी, फेंक तो। कहो, बीड़िए फेंका कि अबे ले आए, नहीं आए? चला देखी तो, का करत बा? चला देखी, आवा। अहो राजू, केहू देखत ना लिया, का ठो पी ले, तबे फेंकी। करे, ई बताओ त बीड़ी फेंक आई है? करे सरवा, तहूँ बीड़ी पियत है? कहो तोका समझावत ही ने। यह सार बीड़ी पिए। जब सारे तू पीबे तो न पिए। बीड़ी पिए तो हम खाई भी देबे तौने पे। जब तू पीबे तो न पिए।